आई, ए सढ़ुआइन। आई गे जीजा, आई गे। अरे सढ़ुआइन, आवा जल्दी उतारा हो, बहुत गम आई। आज बधाई बा बनल के भवन में। ए मटकी, मटका, तू कवन डायलॉग मारत यहाँ? का रुकमाड़ी के रोल दे है? हई का रे? चाट चाउमीन, रुकमाड़ी चाट चाउमीन खात रही। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजवा तो आगे बा। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। भैया वीडियो में आगे बढ़े से पहले जे नवा हुआ, अबे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, हाँ भैया वीडियो के नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा हुआ है भैया, ललकी बटन का दबाए के भैया करिया कर दिया जाए। ओकरी बाद में ऐसे घंटी आए तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाई दी जाए। चला भैया फिर पूरा आगे वीडियो देखा जाए, और भैया वीडियो पूरा देखा जाए तब। भैया आज तो जन्माष्टमी है, तो आज भैया बहुत बड़ा धमाल हुए वाला बा। हाँ, आप सबका भैया बनवारी पांडे की तरफ से जन्माष्टमी के बहुत बहुत बधाई। या देखा, कहाँ कहाँ हेर के आवत है इनका, ओसारा मा सरिया मा सब जगह ही देख लेन, अबहीं का हियाँ बैठा है ये। मोटका, हम गोरू भैंस होई, सरिया में हेरे गए रही हो हमें। अरे तो महाराज सबेरे सबेरे कहाँ उड़ी गए रहा? अरे मोटकी, कुल्ला करे गए रहन, अब अपने लेटिंग में थोड़ा रोज रोज हग के गंध भाऊ। गा रहन वैसे खेते बारी देखेन। अरे चुलबुल के माई, इतनी लाल पेर काहे होई गए हो? हाँ, कहीं मोते जाए रहा तो एक आखर बताए के नहीं जाए पाया। हम कब से हियाँ परेशान है, यारी वारी हेरत है तुम्हें। सही कहत यहाँ महारानी, अब हगही मुतही ताए तुमसे आर्डर लिए परे हमें। चली है माई बने हमार मटका बट। करे मटकी, तनिका भिनौखे भिनौखे हमार कौन ऊपर गे। अरे तोहार दिमाग आए कि भूसा भरा बा, याददाश्त गायब हो गया बा तोहार। जन्माष्टमी है, तुहे ना पता बा? राती मा से हम 12 बजे से भूखी हई। अब भूखी हई तो अच्छी बात या, हमहू आज उपास रखे है जन्माष्टमी का। अरे महाराज, तो कुछ फल फूल लेके आउबा कि वैसे मनाउबा जन्माष्टमी? अच्छा मटका, तो फल फूल खाए के ताईं तू भूखी है? देख लिया भैया आज के मेहरारून के हाल। कालिन रात से ही खाना नहीं खाती रही, तब हम सोची मटकी आज खनवा काहे नहीं खाती है। केरा सेव संतरा के चक्कर में आहे मटका। अब्बे खाए लिहू मटका, ले आओ अब्बे फल फूल तोहरी ताईं। ए चुलबुल के पप्पा, ज्यादा लेट ना करा जाना, जल्दी ले आवा फल फूल, अबे पूजा उजा कई के ओकरे बाद अबे झांकी के प्रोग्राम बा। फल फूल? हमरे लगे रुपया ना आई ना, तोरी ताईं फल फूल लावे के ताईं मटका। फल फूल खाए के होए तो ला रुपया दिया लेके आई। अरे चुलबुल के पप्पा, हम कहाँ से रुपया दी तुहे? हम कौनो कमाए धमाए थोड़ा जात हई। अरे मटका, जौन नैहरवा में पाए रही रुपया, रखिया बंधैया। या भगवान, इनका कैसे पता चलेगा? मटका, मुँह बाए से काम ना चले, लेके आवा जौन रुपया पाए हा, हमें सब पता बा। अरे चुलबुल के पप्पा, का हम काम की ताईं रखे है इसे जी के। का लावत यह रुपया, जाई लेके आई समनवा कि नाय? आई तैसे रही भूखी पियासी मरी गई। ला रे मटकी जल्दी से, लावे खोए ताव। नाहीं हमें बहुत काम बा बही। वहीं जन्माष्टमी के झांकी के रिहर्सल करे जाए बा हमें। लावत है अच्छू। हाँ भैया हो, आज हमरे गाँव में हो जन्माष्टमी के झांकी के प्रोग्राम बा भाई। तो वहीं यहाँ रोल मिला बा, भगवान कृष्ण हमहिन बनब। हम बनब कृष्णा और छेदी काका, बुढ़वा बने सुदामा। तो भैया वीडियो आगे देखत रहा भैया, अब सब कुछ बहुत मजा आए। ए पड़ाइन, चुलबुला के माई, ए सढ़ुआइन। आई गे जीजा, आई गे। अरे सढ़ुआइन, आवा जल्दी उतारा हो, बहुत गंभीर बा ई। अरे जीजा, तू तो पूरा झोलिया भर लाया। हाँ, सढ़ुआइन, अरे तो मटकी के पैसा लागवा है हमार। चले अभी 2-3 हफ्ता। हम कहन का, क्या किला खरीदी, लाई जल्दी पूरी झोली ले लेई। अरे जीजा, बढ़िया किया है, पूरी झोली ले, मजा आ जाए खाए में। हाँ। अच्छा सढ़ुआइन, पहले उतरवा झौलिया हो, बहुत गंभीर बा। हाँ, हाँ, रुका जीजा। रुका, 1 मिनट झोरवा धइ देई। हाँ, पकड़ी सढ़ुआइन संभार के। हाँ, रख दिया ही नीचवा। जीजा है, झोरवा का लाया है? अरे सढ़ुआइन, झोरवा में बहुत सामान लाए ही पूजा उजा के, और यही कपड़ा हुआ। अरे जवन झकिया का आज प्रोग्राम हुआ, वही तक कपड़ा उपड़ा लाया है, राधा कृष्णा सबका कपड़ा। झांकी हुई जीजा? हाँ, ओ सढ़ुआइन, झांकी हुए आज, वीआईपी झांकी। जीजा, हम तो राधा बनब, राधा। हाँ, हाँ, ओ सढ़ुआइन, राधा के रोल तोरी ताईं पहले से बुक बा है। आ गया, आ गया, चुलबुला पापा, कुछ पैसा बचाया कि नहीं? हाँ, मटका फ्री में लाया है कुल सामानवा ना। फल फूल इतना महंगा बा, सब सामान इतना महंगा। और चलत यहाँ इनका पैसा बच जाए। 1 रुपया नहीं बचा बा, सब खर्चा होइगा। सर सामान लावे में इन सब पूरा खर्चा होइगा। उतनी मेहनत से हम सेठ जी के रखे रहन, पैसा सब खर्चा होइगा एक ही दिन में। हाँ, मटका का रोवत यहाँ? खाए के तब्बे बढ़िया बढ़िया बड़का बड़का सेव हेरबू। रुपया लाग तो हमें इनका मिर्ची लागत बा। चढ़वाइन लावा हो जल्दी से, फला फुलवा धोई के लावा हो, कुछ खावा पिया जाए, देही में ताकत आवे। हाँ, आज वैसे उपवास बा। चढ़वाइन जल्दी करा जानी, अभी बहुत काम बा, आज झांकी जाना पूरा रिहर्सल करब बाकी बा वहीं। हाँ, हाँ, जीजा, लावत ही धोई के, बैठा तब तक। मामू, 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 मामू। मजा आई है। मामू, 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 केरवा तो बहुत मीठ बा। मामू, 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 मामू। अरे मटकी, आराम से खा रे, तै तो भैंसियन का चभर चभर एकदम धावा बोल दिया थी, जैसे कभर फल फूल देखे नहीं है। हो देखा, वाह, देखता भैया, दू दू सेव एक्कै दाम खात बिया मटकी। अरे मटका, मनई की नाई खा, जन्माष्टमी भूखी है। अरे कृष्णा भगवान देखत होइहैं ऊपर से मटका, जवन खात यहाँ भैंसियस। अरे चुलुल के पापा, सेव तो बहुत बढ़िया लाया है, मजा आ जाए देखा। हाँ, खाए ले, खाए ले, कुली खाए ले मटकी एक्कै दाम। ए, तोरी मेहरारू क, सोचे रहन लाई चली एक झोली भर के फल फूल और खावा जाए 2-3 हफ्ता तक, लेकिन लागत नहीं ना ये मटकी से एक्को दिन से ज्यादा चली पाई। मामू, मामू, मामू। हमार तो भैया पेट भर गया हो, आगे भाई देही में ताकत, फला फुलवा खाए से तुरंते एनर्जी मिलत। अरे मटकी, चढ़वाइन, अरे अब बाद में खाई लिहू, अब चला वहाँ झांकी तैयारी करे के बा। हाँ भैया, तोहरे सब आगे बना रहे वीडियो के साथे। आज भैया हम बनब कृष्णा, और बुढ़वा बने सुदामा, और होए बढ़िया ड्रामा। पूरा आगे वीडियो देखा जाए भैया, बहुत मजा आए वाला बा। आज बधाई बाबा नंद के भवन में, आज बधाई बाबा नंद के भवन में, नंद के भवन में हो, नंद के भवन में, बधाई हो बधाई। आज बधाई बाबा नंद के भवन में, आज बधाई बाबा नंद के भवन में। जान गए सब हुए यशोदा के ललना, जान गए सब हुए यशोदा के ललना, जान गए सब हुए यशोदा के ललना। झूल रहा नंद जी के अंगना में पलना, डम डम ढोल बजे गूंजे है भवन में। आज है बधाई, बधाई हो बधाई, आज है बधाई बाबा नंद के भवन में, आज है बधाई बाबा नंद के भवन में, आज है बधाई बाबा नंद के भवन में। श्याम बंसी बजाते हो क्यों? अरे सढ़ुआइन, ई सब बंद करा, गौनई वौनई अभी थोड़ी देर पहले झांकी वाला ड्रामा होइ जाए, फिर बाद में होए ई सब। हाँ यार, नाहीं जौन डायलॉग फायलॉग याद करे है, वह भुलाई जाब। जा तोहरे सब जल्दी से फट से आपन आपन गेटअप बना के आवा जा। छेदी काका, सुखी, तू जा आपन आपन तैयारी करके आओ जल्दी से। याद बा ना कौन रोल है? बुढ़ऊ, तुम्हें सुदामा का रोल बा, याद करे है ना डायलॉग? हाँ बेटवा, हम डायलॉग याद के है। हाँ, तो देर न करा जा, देखा था भैया लोग कब से अगोरत हैं, कब शुरू होए ड्रामा। सब जने फट से नहीं आवा जा तैयार होके। बस भैया, 2 सेकंड रुका, खेला शुरू होए वाला बा, बहुत मजेदार होए। अरे रुक्मणी, अपने राज्य के का हाल चाल बा? प्रजा वर्जा सब मजे में है? हाँ महाराज, सब पूरी प्रजा एकदम मजे में है। और केहू का खाए पिए के तो कोनो दिक्कत नहीं ना? नहीं महाराज, प्रजा वर्जा एकदम मस्त है। हाँ, मोदी फ्री राशन देते हैं, सब खाए खाए एकदम फिट है। अच्छा ठीक है। और बाकी गाय भैंस सब दूध दियत ही ना बढ़िया? हाँ महाराज, गाय वाय बढ़िया दूध दियत है सब, कोनो दिक्कत नहीं है। अच्छा, एके मतलब पूरा प्रजा खुश है? हाँ महाराज, प्रजा तो खुश है बा, लेकिन हमहिन। अरे रुक्मणी, तुहे का भवा? तुका कोनो दिक्कत बे का? हाँ महाराज, बहुत दिन हो गया तो भुलाई गया, ना चाट लेके आया ना चाउमीन। बहुत दिन से हमार चटकुअर खाए मन कहत बा, खवाया नाहीं तू। पहले नई नई बियाह के लाए रहे तो बढ़िया नीक नीक चाट चाउमीन खवावत रहे। अब महाराज आप प्रजा वर्जा भुलाई गए हमें। अरे मटकी, ए मटकी, मटका तू कौन डायलॉग मारत यहाँ? का रुक्मणी के रोल दे है? हई का रे? चाट चाउमीन, रुक्मणी चाट चाउमीन खात रही? अरे चुलबुल के पप्पा, वैसे आइगा मुँह से। मटका, सही सही से करे खोए रोल तो करा, नहीं तब तुमका बाहर करब हम। अरे चुलबुल का पप्पा, अब गलती न होए, हम अब ठीक से करब। अरे यार, मटकी रुक्मणी के रोल लेके बहुत बेकार करेन हम। अरे इहे या हो का कन्हैया के महलवा? चली देखी तो यार, बहुत दिन होइगा हमरे लंगोटिया यार कन्हैया से नहीं मिलेन। अब तो ये राजा होइगा है, पता नहीं पहचानिहैं कि नाहीं। चली देखी अंदरवा। ओए, ओए, ए बुढ़ऊ, रुका। अरे भैया द्वारपाल, हम कृष्ण से मिले आए हई। ए बुढ़ऊ, चला भागा यहाँ से, यहाँ भीख भूख ना मिले, भाग। अरे भैया, कन्हैया हमार लंगोटिया यार हुआ, उन्हीं से मिला आए है। ए बुढ़ऊ, ज्यादा नौटंकी ना करा जाना, रोज हम नहीं पिघलाए वाला ही। भागा यहाँ से, चला भागा। रोजे ऐसे 36 जने आवत है भीख मांगे हियाँ, भाग सारे हियाँ से। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है। बुढ़ऊ, तू सुदामा हुआ? ये अँखिया में कौन चश्मा लगाए है? अरे भैया, हम सुदामा होई, कन्हैया के दोस्त। कन्हैया हमार जिगरी दोस्त हुए, कहि दिया एक दाएँ हमसे मिलाए दिया भैया। गेटवा कौनो रोत बा का हो? अरे जाए दे महाराज, ऐसे आवा करत भिखमंगा बहुत। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है। न सर पर है टोपी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया से नाम है सुदामा। ए बुढ़ऊ, तू चाहे सुदामा हो चाहे टुदामा, जान्या, हमें ऊपर से आर्डर मिला बा, जान्या, केहू के अंदर नहीं जाए देक बा। भाग, निकल लिया बुढ़ऊ, यहाँ जा बाहरी भीख उख मांगा। अरे भैया, हम भिखारी ना होई हो भैया, खाली एक दाईं कन्हैया से हमें मिलवाए दिया, मिलवाए दा भैया, तुहका नेक के मेहरारू मिले। अच्छा ठीक है बुढ़ऊ, कहत हा तो चला जाई महाराज से पूछे एक दाईं। हाँ हाँ, जा भैया। महाराज, महाराज। हाँ द्वारपाल, बतावा का है? महाराज, गेटवा पे एक ठी भिखमंगा आए बा, बूढ़ बूढ़ बा, और कहत बा हमार नाम सुदामा बा और हम कन्हैया के बहुत जिगरी दोस्त हई। का कहे हो द्वारपाल? सुदामा? हाँ महाराज, उ आपन नाम सुदामा बतावत बा। अरे सुदामा आए बा? अरे बुलाओ बे द्वारपालवा, उ हमार जिगरी दोस्त आ बे, अरे हमरे सब पढ़े लिखे हई, लंगोटिया यार हमार सुदामा, बुलाओ, बुलाओ ओका, इज्जत के साथ बुलाई लेके आओ। फुरे महाराज, उ तो एकदम भिखमंगा लागत। द्वारपालवा, जुबान संभाल के बात किहा, जाए बुला के लेके आओ हमारे दोस्त का। चलिए सर, चलिए। का भा बेटा, क्या सिकुड़ गया? अरे गलती होइ गई साहब। कहत रहन कितनी बार कि हमार दोस्त हुए। चला चला, अंदर चला, बुलाए हैं महाराज। अरे सुदामा, हमार लंगोटिया यार। अरे मोरी माई, ई कवन बुढ़वा भिखमंगा इनके दोस्त है? अरे कन्हैया, अरे हमार जिगरी दोस्त लंगोटिया यार, तुमका कहाँ कहाँ हेरन। अरे आइजा मिल जा गले मेरे दोस्त। अरे यार कन्हैया, कब इतना दिन हो गया, याद ही नहीं किया हमें। अरे यार सुदामा, न तोहार फोन नंबर, न व्हाट्सएप, न कुछ यार, कुछ रहबे नहीं करा हमरे लगे, कैसे कांटेक्ट ही करी तुहसे भाई? ए यार कन्हैया, तू तो बहुत बड़ा मनई होइ गया। जात जात भैया वीडियो को लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया, और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लिया जा, ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।